खाज भए हैं का भैया तो? अरे बहुत परेशान है, बहुत परेशान है। अरे सारे आप पैसा, भाग यहाँ से। ये पैसा है यहाँ देखा। अरे बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है। हे महबूब। का बा? का करता है हियाँ तू? अरे ररिया बान्हत है, दिन भर में 10 दान मनई जात हैं, झाड़ देता है फूलन सब एक ही। हाँ, एक तो तू बहुत बढ़िया काम कर रहा, बहुत छितरान यहाँ आवत जात अरझत है, और एका बांध देता, ठीक कर देता है जान। कहे बांध दे, कम से कम एक साल के खाए खरीदे के दिक्कत न होए। हाँ, इहो सही कहा था, काहे से कि केतना कम तो एक आध 1.5 कुंटल फरिन जाए। अरे, अब जितना ओकर औकात है, उतना दे ना, एक आध कुंटल दे, तो कम से कम साल भर के दिक्कत न होए खाए पिए के ना। मोट बुद्धि ना तुहिन के काम देते, पेड़ अरहर केतना फर जाए। अरे, फरे, जितना ओकर औकात है, उतना फरे। अच्छा कहा था ही? हाँ। सब बात छोड़ा, एका सब छोड़ दे, रहा दे, बाद में आवे बांध दे। जौन भुलई पतोहिया बाटे, छेड़िया लइ गए है, जौन आटे महीने 15 दिन कसर रही बच्चा करे में। हाँ। जा देखा बच्चा उच्चा करिस कि नाही। एक बात कही? हाँ। चाहे जौन काम करा लिया, हाँ। लेकिन हम भुलैया के हियाँ ना जाब। काहे, का कौनो तहार उनका दुश्मनी है का? अरे हम चला जाब भाई। हाँ। ओकर भुलई के बेटो बाटे नहीं। हाँ। उनके पतोह बा। हाँ। अरे उनके बुढ़ौना सार इतना रद्दी बा, वहीं जाते मान ना। हमका ना है। वही पतोहिए चढ़बै थे, जौन जौन गारी दे ना, काने किरवा झर जाए, बहुत संकिया बा। बुढ़ौना कमी ना है ना, उ गाँव के बेटहनन का कमी है, बुढ़ौना खराब ना है बा। हम सब तो जाई थे तो बहुत प्यार से बतलात हन, दुलहिन दुलहिन कहि के। अरे तो तू मेहरारू मेहरारू दू जनी बैठ बतलाबू, तुमका कौनो शक होए? अब हम जाब, देखा ना, ठीक है, तू जा। अच्छा चला ठीक है, तनी दुआरे देखे रहा, कतो जाए जिन, हम आवत ही फिर, हम चली जात ही। हाँ, तू चली जा, हम जाती घर लखाए। हमका तो ऐसे पता रहन तू न जाबे। जाते। हाँ, जाते। कैसे बनी, कैसे बनी, फुलौरी बिना चटनी कैसे बनी, फुलौरी बिना चटनी कैसे बनी, कैसे छनी राम, कैसे छनी, सिलौड़ी बिना भंगिया कैसे छनी, सिलौड़ी बिना भंगिया कैसे। केस काका? का, कल बिट्टी का भा, कैसे आऊ? बड़ा गौनाई उनाई गावत है। अरे गौनाई का है, या देखत आई तो हमार चश्मो टूट गवा। और सब ठीक ठाक है? हाँ, और बढ़िया। कैसे चलू? अरे कैसे चले, हम कहे ढेर दिन होइ गया है, जो ना जाई घूम टहर आई। नहीं, भले की चली जाऊ। जौन छेड़िया दिन रहे तोरे पतोहिया उलाए रही ही। हाँ, हाँ। कहे जाई देखी बच्चा उच्चा किहिस कि नाय। ए, उ तो बच्चा कबई के है सकी। हाँ। हाँ, कई बच्चा करे है? आ, करे यार, दुई ठे, तीन ठे जौन करे होए, हम जल्दी छेड़ी भेड़ी के लगे जाइत ना, हमका बहुत गंधात है। हाँ। अब पतो वही मान ले जबरदस्ती करे लागी कि हम ले आवत है, ले आवत है, हम कहे, ले आइले, हम छेड़ी भेड़ी के दाड़े नहीं जाइत है, जान ले। अच्छा, तो वहाँ घरा? घरा त नाही न है, यही मुछेड़ी ओड़ी लेके गई ही कतौ। होइहे अगोरवा पछोरवा देखबू त पता लाग जाई। अच्छा, चलो ठीक है, हम जाते ही देख ले कहाँ है, कहाँ ना है। जा। अब इतनी दूरी आई ही, मिल ले। ठीक है, हम चलिए, बच्चे ज्यादा हाँ, रख के छेड़ियो देख ले भाई, आई इतनी दूर, ठीक। जा। का हो? हाँ दीदी, भले रहू। हाँ, भले त रहे हैं, तोरे घर आए हैं, मिलू नाही, तोरे बुढ़ऊ मिले हैं। तो चरावे लेके आ रहे हैं ना, उहे अटै। अच्छा, अच्छा। हाँ, का चर ले थोड़ के। हाँ, हाँ, इहाँ बहुत बढ़िया हरियरी हुआ है, घास ओस है, देखात है। हाँ। मुला अइसन चरावत हो तू, तो अइसन हाल ते कहीं ना रहत है। ऐसे बढ़िया बहिनी हमरे न खिया रही माँ बोकड़िया। बोकड़िया बच्चा के बा दीदी ना, उहे अटै दुबरान नियर लागत या। बच्चा करे तो तोरा बुढ़ऊ बताए न, बच्चा करे है, लेकिन ई खाई पिए का शरीर है, ऐसे दोहरस तो हमरे घरे रही ही। तो दे तो खाबे ना करती, लखत ही कि हमका ले चले चरावे, चरावे। अब हम घरे को देखी या बहरे को देखी, तब टाइम पाइट लाइक चरावे ली थी। अरे या बहिनी, कैसे तू कहत कि हमरे घरा तो सब खाई जात रही, घूरे पर के घास खाई लेत रही, बिना पिसाने चूनी चोकर के भूसा उसा जौन दे जा, पैरा वैरा सब चबाई जावत रही ही। देखू तोहका दिन तक कमन शरीर रही, एका मारू एकदम झुरुआई जाऊ। अब हमरे खिया आई नौटंकी मचावत, जौन दे उहो नहीं खात है। हमें जना तू खियउबे न करतू, हमका तो ऐसे लागत है एक हाल देख के। बतावा, ई कई दिन चले भला इहे कंडीशन? तो ही दीदी का करी? जब ना कह पावत रहू, ना तोहरे बस के रहन, त का करे छेड़ी पकड़ी लिहू? भाई, अब हमसे त जोना ई देख ना जात बाटे। जब तोहर ना छुट्टी समय नेमकार रहत रहन है, त काहे बरे कहू, "दीदी, हमका दई दा बोकरिया, हमरे शौक बाटे, हम जियौबे खियौबे, हमरे मार चूनी चोकर गगरी ढरकत रहत है। चलो, अबकी अबू देखबू तो खूब मोटान रहे ई खाए खाए। अरे, अबकी देख के अघाई गए, जीव जुड़ाई गया है, फिर आओ तो हम जानता ही रहा कि न रहा ई। काहे ना जाए? चलो ठीक है, देख के हम जौन देखे तो अब जान ले हमारा मूड है खराब, अब हम जात ही अपने घरे, जानो। ठीक है। हाँ, जात ही। खसी बकरी बिकाऊ, खसी बकरी बिकाऊ, बेच ला जेठ के दुपहरिया में चारा कमी है। तोरे इलाका में चिकवा आई गया है। सलमान, हाँ सलमान भाईजान, ना, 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 खसी तोका मिल जाइए, लेकिन भैया, अब देखा भाई, पहिले जौन तोका आषाढ़ में खसी दे रहे, उ बात अलग रहन है। चारा एक नंबर गुगा रहन है, चराई रहत रही बकरी। अब जेठ में उतना चारा है नाही, अही बरत घूमत आई हम, बेच बाच के छुट्टी ले का करी हैं ना। हम तो कहत ही देखा, अगर तोहरे खिया दावत करे यहाँ, मान ला अपने खिया सबका बुलाए यहाँ, हम तो कहत ही खसी लगे मुर्गा कटवाए द्या, बकरिया ज्यादा मुर्गवे वजन ठहरी, और का? अरे जौन 15 किलो खसी रहा है, शायद 5 किलो होइ गया। ई बेर कहत ही तोका कटवा द्या मुर्गा, छुट्टी पावे, सस्ते में निपट जावे। खांची भी गिरवा दी यार, कहा तू खांची भी। और का, हम तो ई बेर कहत ही। अब देखा हम खसी जितना है सबकी, अब देखा उससे जुगाड़ में ही अबकी देखा हम पटरिया के यहाँ पड़ोस में जितना है सब खरीद लेते हैं, ठीक है? नहीं, ठीक है, दिक्कत नहीं है। धंधा एकदम लूज चलता है यार, जानता है। चला ठीक है, देखा निकला ही, अगर देखा बोहनी बट्टा हो ये ठीक है। ठीक है, ठीक है भाई। बकरी हियाँ लागत है कम नहीं। अरे बच्चा। हाँ चच्चा। कहत ही गौना म कुछ खसी वसी बिचाऊ है? का काटत है? अरे हम जौन पाई तो उहे काट लेते हैं। जौन पाओ तो काट लेता। हाँ, हाँ। हाँ, बाटे गौना म बिचाऊ। मिल जाएंगे काम भर तो। किधर खिया है? अरे ऐसे जावत वहीं मुड़ गया। अच्छा, इधर से? हाँ। तोहरे नहीं है को बकरी? अरे हम बकरी ना जिए, भैंसा जिए थे। देखा होए दादा, देख ले भाव ताव होए, दे दे तुम भैंसो खरीदी थे, ऐसा नहीं है, काटी थी वो। तू ना खरीद पाओगे। अरे यार, हमारा काम है, 52 भैंसा काट डाल, बहा दे यार। दे नहीं पाओगे, उतने पैसो है ना, जितना मांगा। अरे कितना लेबे भैंसा के दाम? अरे रहा दे, तोरे बस के ना, तू जा, जा तू चच्चा। अब का इधर बेचे मूड़े नहीं आता है बचवा। हाँ, जा चच्चा, जा। चला ठीक है, जा। रहा छिनारो, रहा। मैं काट के बहा दिन तोका समझ आए, कुकुर हो गए दुलार। अरे पहरेदारी बहुत बेकार है, मूड खराब होइ गया। बतावा, लखत लखत 1 घंटा से गया हुआ, गया छेड़ी देखा कि गया हुआ पूरा गौना देखा। हमका जाए क्या सरिये छोड़े पानी दुकानी पर से, बहुत ड्यूटी बेकार है जानी। का हो? आई जाऊ? हाँ, भले करा तू दुआरे बैठा रहा, हम तो कहे के जान का तो चला ना गहो, तोसे इंतजार तो होत ना है। तो ई ड्यूटी बहुत बेकार है, हम हार के जान ले पछतात रही हमके। आ का जो तोका कतो जाए के है का? जाए के है पानी दुकानी सरिये छोड़े की हमका। अच्छा, अच्छा। 2 कुंटल सरिये का ऑर्डर है, फोन भाई कह रहे हैं हमका। हम कहते हैं घर लगाते ही आवत है, कहन का बा गहूँ उठाया का दुआरे, हम कहें गहूँ नहीं चाहिए। लेकिन अब एक का बताई कि हाँ छेड़ी देखे। छेड़ी देख लेन, हमार जीव तो जुड़ाई गया। का भा? आय का भा का? जो ना मारे यहाँ एकदम डंगरवाई दी, जो नहीं उखवाई डांड होई के। हम तो कहे कि के जान जो ना इनके गोरू बछरू ना ने छे, ओकरी मार बखानत रही, वो लंबा लंबा फेंकत रही, कहीं हमरे तो मार चूनी चोकर जूठ मीठ रहत है, हमरे गोरू बछरू ना ने खाए के जो ना रसनवा खवाए को का खुआए रहत, दानवा खवाए के। बतावा, दाना खवाए होती तो सर रात हवा बोकड़ी झुरा के एकदम रांठा भाई बा। बच्चा उच्चा दिए कि नहीं? बच्चा देहे बा, लेकिन एकदम निपुर गया है। हम जानता ही, ई तो कहाँ चली गए रहे देखे। हम जानता ही अगर अबकी देखा जावे ना तो एकदम से एकदम ऐसे जय विजय हो जाए। एक काम ही करा। हाँ। चुप मारी चला। ले बकरी हाथ लावा बस। इहे बतिया हमहू तोसी कहत ही, अब चुप मार के कदर रहा दे भैया। जौन अधिया टिकुरी देहे रही, जौन इतना दिन खवाए पियाए हम महीना 15 दिन, उतना 1000-1500 रुपया दे दे, समझ ले, लेकिन हम आपन छेड़ी अपने दुआरे लाउब। हाँ। वो खियाई चुकी, अघवाई चुकी। ठीक है, चला। चला, तुरंत चला, आगे चला। लेके आओ, कहाँ के हो जरी के यहाँ। अरे काका, खसी बकरी कोई बिकाऊ है? क्या भैया? अरे राम रे। हाँ। कैसे हो? कहाँ चला भाई? जैसे तू तो बहराइच से आवत हा। अब जउने कहा काका, तोहरे गाँव में हिला ही। का खरीदत हा? बकरी खसी हम कहे खरीद ली, जेठ लागे वाला है। अच्छा, बकरी वाले आज, मतलब बकरी खरीदे थे? हाँ, हाँ। तो भाई बकरी तो है हमरे, ऐसी बात ना आया है। बकरी हमरे पास है सात आठ ठवर। हाँ। ना लतवा खटिवा धरता है यार, तो अरे वही। ना होए, खड़ा होए के। हाँ, जौन कहा थे वह छोट मनई के जात, वह चिकवा के जात, तोहार छूटे ना। ओ हमरे बकरी यहाँ सात ठवन। हाँ। लेकिन भाई बिकाऊ अहाँ कि ना बिकाऊ अहाँ, हम तो मालिक ही ना भैया। पतोह जियाए बा उहे जाने। अरे पतोहिया से पूछ ले ना, तब बेचा। अरे का हम पूछ ले, हम पूछे पाछे न जाब, होवा अभी। होइहे जा देखा अपन पूछ ले। हैं? काका? खाज भए हा का भैया तो? अरे बहुत परेशान है, बहुत परेशान है। ये ठीक खांसी काटे अबकी जेठवा में। अच्छा, अच्छा। ये है वो रोड दुकान धरे हैं हम अबकी। अच्छा। और ओकरे खजुली भरान तब अब खून ऊन लाग के पूरा काटे पीटे सब पकड़ ली हमरे खजुली। अरे तो गलत काम करते हैं, आप बतावा, जो बेमरिया खसी बोकड़ी कटबे तो बीमारी तोरे न धरे का गौना वालन के पकड़े? ओनही चमोरी के नात यही हमका पहचानत न हो गया। अच्छा, कुछ कुछ मोखरिया मिलत है। हाँ, एकदम मिलत गया है। नहीं, ठीक है वैसे। तो कहा जात हो जा भैया। हाँ, वहीं बगली है। हाँ, बस वहीं बाटी जा देखा। अच्छा, छोड़ के रहे, आवा रहे, अरे, वो एकदम समझ गए, चीन्ह गए तो। हाँ, वो नहीं। हाँ, एकदम ये जब आ रहा तो। तो आवा, आवा। हाँ, हम हो। हाँ, आवा ना, ओका ऊपर बात करा दे, मेहरारू बतला ना, ठीक है। नहीं, नहीं, तू चला, तू चला, ओका बातचीत करा, हम आ जाबे। हम तो कहते ही सात ठी है, चार पाँच ठी बांध देता, ले ही जाए, बोहनी बट्टा में भा नहीं है। अरे, चार पाँच बिना तय के बांध दे रहा। अरे, रेट देब, रेट। एरिया कौनो चिकवा दे दिए तो मोज मुड़वा दे। ओका हम जानते हैं, हाँ। जा पहले बतला ले, फिर ठीक है, आवा, आवा। हाँ, आवत सही, चला। अरे, केहू है? अरे दुलहिन। के है बोलावत है? देखा चच्चा आवा। हाँ चच्चा, बोले। हाँ। वही ये मिले ढेर दिन बच्चा बकरी के, हम तो कहते ही बेच दिया। हाँ, बेचवाइयत रहे। एक ठी रहन बेचे का। अब बुढ़ऊ कहे सात ठी बांधे, या कहते एक ठी है। ओ, ई सब हमार ना बाटे, ई हमरे जेठनिया के बाटे, वो नैहरे गए हैं तो कहीं तनिक देखभाल कइ दू। अच्छा, पड़ोसी, मतलब पड़ोसियों के बेचवाइया तोरे बुढ़ऊ? पता ना, हमका देखा ना पता रहन, लेकिन हम आपा एक ठी बेचवाइया है। चला देख ले, वहीं बाटे। मोटवार तो लागत ही है। ये हमारे है, ये नवा तो का करी? चला देखा, आपन देखा। हाँ, चला आवा, देख ले, आवा। आवा देखा चाचा, इहे आटे। चाचा, देख तरह बकरी रोज देखत हाँ, गाँव टहरत हाँ। ये बतावा कितना मांगत है? एके 10,000 लेबे। का देखात है तोके? छुअत का है, हाँ? छुअत का है यहाँ? अरे छुरी से देख ले। माल आटे छुई ले खियाए ना जाए। तोरे सब एक छुए से रोगाई और जाए, जौन बची है। रोगाई जाए। हियाँ बकरी के छुए में देख खजुली होई गया, बताओ दिया, रोगाई जाए, वक्त ही करे यहाँ। उहे कहती दूरी से देख ले ना, जब देखाइन खा दूरी से देख ले, भाव ताव लगाए ले। चला ठीक है, 10,000 का माल वैसे नहीं लागत है, लेकिन बात रही से कुछ कम बेसी में ऐसा नहीं है, बेच दे, दे देबे हम तोका, ठीक है? बकरिया। का हो दीदी? अबे हम देख के जाते ही यहाँ कौन पंचायत करे हा तू इनका बोलाए के, के है नहीं? चमोरी के नात यही। का करे आए हैं यहाँ? हमार जौन काम है, बकरी खरीदत है, बकरी खरीदे आवा है और का करते हैं? रोजिया धंधा। तो तू हियाँ का करे इनका बोलाए है? बेचे बरे बोलाए और केथा बरे बोलाए? अरे मोरे रमुआ, इनका औकात तो देखा, हिम्मत तो देखा, बोकरी हमार, हमहू से एको आखर पूछू। मान ला तो है बकरिया मानत है, चरावत त खियावत हमहिन यही ना, अरे आधा हमारो तो आहे में। रुपया पैसा दे के खरीदे है। हम कहते सुना, ओका दिए दिन के बा। हाँ। ओका बेचे गया तो हमसे ओका पूछू, मालिक, बकरी के मालिक हम सबे है ना। ई मतलब थोड़ी हो, तोका हम दइ दिए तो तू जौन मन कहे तौन करबू। अच्छा, तू जियावे बरे लेहे हो, बेचे बरे? हमका एका बतावा, तोहार हम चाल चलन देख के ना, यही बरे गए अपने मालिक का लियाए आए हैं, और कहे कि ये खियाए के अघवाए दिए, ओका मोटवाए दिए, चला आपे बकरी अपने घरे हाँक लावा। हियाँ तो भैया चिकु बतावा, हम तनिक लेट भाव चला दवा दे तू। अरे, दुई ठी त बाटे ना, ओका ले ला, हम कहे ये बेच दी, अधिया अधिया होत, जानता है कि नहीं? होत है, बे बियाए बकरी है, ये पे काज नहीं करना, बच्चा करबे, पहले अच्छा, अबे तू हमका सिखौबू, हमरा चीज हमका तू सिखौबू आए? अबे पहिल बेर के बच्चा आटे, हम तोका बकरी दीन ही, आ तू हल दे जौना बेचऊ उतारू है गयो। कहा तो हमका 9000 में पटाए ला सही रही। एक बात बता दी, तू तो जिनिन बोला, ई बकरी हमारा, हमसे बात करा, एक के होत ही बात करे। 10,000 में दे दे तो लेखो ले। अरे ना बेचे यार, चुप रहा। के बेच छेड़े उड़े मैं बेचे ना यार। ए जबरदस्ती बेच देंगे हो हमार चीज। हम वही भाई। आधा हम आया, हम बेचब तो बेचब बस। आधा तो है कुछ ना बा। सुन ले। अबे, यहाँ साल बिना भले क्या तू वहीं पता क्या बेच के बियाह वाली रही तब लेके हुए भाऊ। पहले हमार बतिया सुने, जोन महीना 15 दिन जोन खियाए यहाँ, आधा चक्कर में गिर रहा। चरवाही ले ले अपन। तहार चरवाही खियाई 1000-1500 दे दे। ले, 100 रुपया वहीं ले लेता। एका तू धरा, एका हमका चाहबे ना करी। देखा भाई, हम खियाए ही, चराए ही, हमारे आधा है तो आधा लेब, चाहे एक आपे बोकड़ी और बच्चा खिलाई जाए, एक बच्चा हमका चाही भाई। कहा था बेच दे। ए, खोल के ले जा, धंधा टाइम होता है हमारे। अरे धंधा टाइम होता है, हमसे का मतलब? का आए के चाहे भाई बा? अरे यार काका। हाँ, का बा? देखा, पदे बोला, कुबत जिन बोले। ना है पद बोला। ये बोकड़ी नहीं मैंने ये सदी है। हाँ। ठीक है? हाँ। ये बेचत के तइया ओका हमसे पूछे के चाही ना। एक दाईं तोहका पूछ ले चाहे रहूं सबसे। उहे चीज ये हम कहत हई ना। हाँ। भाई, चीज हमारे हमसे पूछ ले। और का? चुप रहा, चुप रहा, कुछ हमरो सुनत जाबे कि ना? हाँ, कहा तो। यहाँ पंचायत करे नहीं आवा ही। एक काम करा तू, 10,000 रुपया काका ले, अब बकरी हमरे हवाले करा, धंधा का हमारा समय होता है, इतना समय नहीं है। धर सारे आप पे पैसा, भाग से। ये पैसा आए यहाँ देखा। अरे जिन द्या यार, जिन द्या, 52 बकरी मिली है हमका। जा बे ऐसे, जा। तू कहाँ है बकरी करे यार? या, या। देखा, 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 हिम लपेट बा, देखा। देखा। छुए खा बकरी यार रख के। अरे चला खोल ले जा, रख जा। बतावा ले। हाँ, तो का बता दीन? हाँ, सुना। एक काम कर, काका हम आपे छेड़ी ले चला जाते हैं। पहले बात सुना। हाँ। हम जस कही वैसे काम करे, हमें झगड़ा लड़ाई वाली कोनो बात ना है ना। बतावा तो हिन। छेड़ी दुई बच्चा बियानी है। हाँ। एक बच्चा इनकर होई गया। हाँ। एक बच्चा और छेड़ी तू अपन लग जा सकत। ठीक है, दे दे भाई। हाँ, एमे झगड़ा ठीक है, चला हम इहो पर राजी। हाँ। लेकिन अब तो जान गए, फिर जिंदगी में कभो कथो मार रही है। भाई, चला ठीक है, लेकिन अब इनका हम 20 बार मना कीन, छेड़ी भेड़ी वाला झंझट जिन लगावा, लेकिन कहा ना, अभिया ले आई, अभिया ले आई, परेशान कई दे दी। ए भैया, चीज हमार, हमसे कौनो मतलब ही ना है। ले, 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 ले। पुरखिन भाया। बच्चे को बच्चा ले। बच्चा ले ले, बच्चा पकड़ ले। वह निकवा ले, हाँ, करी हुआ तगड़ा है जौन। ले ले, तू आप को ले लो, ठीक है? ना, ये वाला हम लेबे। हाँ, वही लेबू, हमार चीज हम ये वाला हम लेबे, एक वाला जाई, पकड़ी हम लेबे भाई। पहले हमार बात सुन लिया, सहूलियत से देत ही ले ले, ना जौन तू इतना दिन खियाए जियाए रहू ना, महीना 15 दिन, तोका 1000-1500 रुपया दे, एक्कौ ना देबू, हमार सहूलियत आ तोका दे देत ही। ले जा, काका के मार रख, मार रख, ले, ले जा, जा, जा। ले जाबे करबे। हाँ, ले इनका जौन चाल है, गोरू छेड़ी जियाए लेंगे। हम मना करते नहीं तो आप बोले कि हिम्मत ना रहे दुआरे पे आई के। चला ठीक है, अब आप उहे नान भरे के बा, उहे खियावे जियावा, जौन होए तौन देखा जाए। तोका 20 दाएं समझाए कि फालतू काम जिन करा करा, लेकिन तू सब अपने मन को हुई जात है। अकरी बकरी पाले यहाँ। आवा।